हेलो, हेलो, बोलतू का नहीं करेजा? Hello, hello, hello. सुनात नाहीं बा का करेजा तोके? हेलो, 10 सरवा जब नहीं तब नेटवर्क ही छोड़त रहत है। हेलो, ए करेजा सुनात नाहीं बा का? Hello, hello, hello. ई सरवा नेटवर्क न बहुत हरामी बाटे। जब देखा हम बतियाए के सोची त तब ऐसा कट जाता। Hello, hello, hello. तेरी, हेलो। का भा नरेश भाई? अरे यार भाई साहब, का बताई तोके लोग के, नेटवर्क नाहीं पकड़ता, माले से हमरे नाहीं बात हो पावता यार। का बताई भाई, हमरो में थोड़ा 4-5 दिन से नेटवर्क नहीं आवत है यार। आ तोहरे में हो? हमरो में यार 4-5 दिन होइ गे माले से बतियाए। तब ई कैसे एकर प्रॉब्लम सॉल्व होए यार सोनू? थोड़ा कस्टमर केयर के लगे फोन लगा के बतियावा जे ना, वो कुछ न कुछ प्रॉब्लम तो सॉल्व करबे करे। अरे भैया, यहाँ घाम लगता, चलो वहाँ देर बैठ के बतिया जाए। चलो उधर ही। चलो। चलो, चलो, जा हम तुम पेशाब करके आओ। चल भैया, यहीं बैठा जाए। हाँ, हाँ, चलो बैठा जाए। अरे यार भैया, फोनवा लगा, तुमसे बात किया जाए यार। कैसे लगत है? अरे मोबाइलिया तोही लिया ना बड़की, तोही लगावा। हमरे तो लगा है ना ये तो यार। तब का बड़की मोबाइल लेके चला है, जब फोन नहीं लगाए हो तो तोरे दे इधर। लगाए दे, लेकिन गाँव में बताए मत केहू से हमरे नाहीं लगाए होते बड़की मोबाइल हम ले आए, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। अरे भैया, लग, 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 लग। दे, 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 दे। हेलो। जी सर, बताइए, किस प्रकार से सहायता कर सकती हूँ आपकी? बहुत परेशानी बा मैडम जी, नेटवर्क वही नाहीं पकड़त आटे। सर, नेटवर्क नहीं आ रहा है, मतलब कॉलिंग में और इंटरनेट में दोनों सर्विस में ही असुविधा आ रही है आपको? अरे मैडम जी, हम अपने आइटमवा से, मतलब उसे एक हमार ऊ बाटे ना, वही से बतियात रहे, तब उसे बातें सही से नाहीं होत रहा। ओके, बात सही से नहीं हो पा रहा है सर। मतलब हम अपने गर्लफ्रेंडवा से बतियात रहे मैडम जी, त अवजिया कट कट के आवत रही। ओके, समझ पा रहे सर, आपको कॉलिंग में असुविधा आ रहा है आवाज के रिगार्डिंग। मैं चेक कर लेती हूँ, काइंडली थोड़ी देर लाइन पे रहिएगा आप। और ना मैडम जी, गोल गोल घूमत रहा, जैसे ऑर्केस्ट्रा के लड़की नाहीं नचतीन। ओके, मतलब इंटरनेट में भी असुविधा आ रही है सर? मतलब, अब जौन लाल का नाहीं रहते, जौन एमे वीडियो ना चलत है, टुब टुब। मैं समझ पा रही हूँ सर, आप ये बताइए कि आपके फोन पे ऊपर जो नेटवर्क बार्स है, चार सिग्नल स्टिक है सर, वहाँ पे फुल रहते हैं या फिर एक हो गया, दो हो गया, ऐसा समस्या आता है? मैडम जी, कबो कबो एकदम टनाटन पकड़े रहे ना, मतलब पूरा चारों खूंटी पांचों एकदम 5G पर एकदम पांचों खूंटी एकदम खड़ी रहता है ना मैडम जी। ओके, और कभी कभी कम हो जाता है? कभी कभी एकदम सुस्त हो जाता है मैडम जी। हमरे आइटमवा से बात नहीं समझ ला, हम उसे बहुत प्यार करी थे मैडम जी। मैं एक बार चेक कर लेती हूँ सर, क्यों ऐसा समस्या आ रही है। इस वक्त आप जिस लोकेशन से हमारे साथ बात कर रहे हैं, उसी स्थान पे आपको ऐसा परेशानी आ रहा है? हाँ मैडम जी, जानत हूँ, कल संझा के हमार वाली गुस्साए गई रही, थोड़ा देख ले, नहीं तो हम ऐसे कब तक रहबे मैडम जी, परेशानी आप हमार समझा। मैं एक बार चेक कर लेती हूँ सर, ऐसा समस्या आपको क्यों आ रही है, थोड़ा सा समय दीजिए। और मैडम जी ना, जी। काल राती के हम फोन करे रहे मैडम जी, बात नहीं पाए, हमार मन नहीं लगत है। आज सवेरे लगावा है, आवाज कट कट के आवत है। जी, जी, समझ पा रही हूँ, आवाज कट कट के आ रहा है, बता रहे हैं। और समझ आपको जो परेशानी, जी। समझ ला, अगर जैसे कि अगर हम बतियात ही, अगर कटत आटे तो हमके दिक्कत होता ना, नाही बात करे मन एकदम नाही लगत है। जंगले में इधर हम आए अकेले घूमे, इधर सार नेटवर्क नाही पकड़ता मैडम जी। जी, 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 समझ पा रहे सर, बहुत ही ज्यादा इशू आ रहा है। मैं आपकी परेशानी के लिए माफी चाहूंगी सर, लेकिन जैसा कि देख पा रही हूँ कि अभी आप उत्तर प्रदेश, इंडिया से हमारे साथ बात कर रहे हैं सर। हाँ। तो इस लोकेशन पे टेम्पोररी इशू चल रहा है सर, इंटरनेट, नेटवर्क कनेक्टिविटी के ऊपर, लेकिन आप निश्चिंत रहिए, अगले 5 घंटे के अंदर सर ये इशू सॉल्व हो जाएगा। तब हम इतना देरी तक मैडम, 5 घंटा तो मजे कोई बा, हम कैसे रही पाबू ओकरे बिना, हम बहुत प्यार करी थे। जैसे कि मैंने आपको बताया सर कि आप निश्चिंत रहिए, 5 घंटे के अंदर ही उम्मीद है कि ये इशू सॉल्व हो जाएगा। टेम्पोररी प्रॉब्लम आ रहा है आपके लोकेशन पे, लेकिन निश्चित रूप से सर, अगले 5 घंटे के अंदर आपका ये प्रॉब्लम सॉल्व हो जाएगा। तो आपसे रिक्वेस्ट करूंगी, काइंडली आप जियो के साथ जुड़े रहिए। उम्मीद है आपको हमें दोबारा कॉल करने की जरूरत नहीं पड़ेगी। ए, सही में? पूछ ली? पूछ ले। ए मैडम जी। जी, बताइए। जैसे कि हम राती में हम लोग वीडियो देखी था, उ वाला, तो काहे चलत नहीं? जैसा कि आपने बताया सर कि आपको कॉलिंग में और इंटरनेट में दोनों चीज में ही समस्या आ रहा है, तो ये जो टेम्पोररी इशू है सर, नेक्स्ट 5 घंटे के अंदर सॉल्व हो जाएगा। उसके बाद से आप जियो के सभी सर्विसेज को ठीक से यूज कर पाएंगे। अगर 5 घंटा बाद मैडम जी ना सही होए तब? आप निश्चिंत रहिए सर, 5 घंटे के अंदर ही आपका जो प्रॉब्लम है ये सॉल्व हो जाएगा। नहीं। हेलो, ए मैडम जी। जी, बताएं। हेलो मैडम जी। जी सर, बताइए। और अगर 5 घंटा बाद न होए, अगर हम फोन लगाऊ, दूसर के उठाए, तब कैसे तोसे बात होए? सर, अगर आप हमें कॉल करते हैं तो हमारी जो कॉलिग के पास कॉल लैंड होगा सर, आपको पूरी तरह से सहायता किया जाएगा। आप निश्चिंत रहिए और उम्मीद करूंगी कि आपको हमें कॉल करने की जरूरत नहीं पड़ेगी। निश्चित रूप से 5 घंटे के अंदर आपका ये परेशानी ठीक हो जाएगा। और मान ला उनके लगे फोन लगावा, उन 5 घंटा फिर देन तब? ओके, अगर आप फिर से कॉल करते हैं हमारे पास, तो हमारी जिन भी कॉलिग के पास आपका कॉल आएगा, वो आपकी पूरी सहायता करेंगे। और फिर सोच ला कि अगर 5 घंटा उन टाइम देन, फिर अगर सही न तू दे तो न सही भवा, तो हमार मलबो छोड़ के हमके चली जाए, और उसे अगर बात न हो तो हम आत्महत्या कर लेबे, मर जाबे। तो जैसा कि मैंने आपको बताया कि हमारे पास ये अपडेट है, 5 घंटे के अंदर सॉल्व हो जाएगा, तो आप निश्चिंत रह सकते हैं। हम पूरी कोशिश करेंगे कि 5 घंटे जितना भी टाइम ना लगे, उससे पहले आपकी प्रॉब्लम सॉल्व किया जा सके। यही कही। ए मैडम जी। और कुछ? हेलो। जी सर। अब देखा ना, आपन आप नंबर दे दें, 5 घंटा बाद हम आपसे बतिया लेबै। सर, अगर आपको कॉल करने की जरूरत पड़ती है तो आप इसी नंबर पे कॉल कर सकते हैं। तो तोसे कैसे बात होए? सर, आप जिन भी कॉलिग के पास आपका कॉल लैंड होगा, वो आपकी पूरी तरीके से सहायता करेंगे। अच्छा, ए मैडम जी। बात कर हेलो। सर, बताइए। जी सर, बताइए। अगर 5 घंटा बाद सही न भवा, तब हम आत्महत्या कर लेब। हमरे बगले 4 फीट का गड्ढा बा, कूद जाब ओई में हम। तो मैंने आपको ऑलरेडी बता दिया है कि 5 घंटे के अंदर आपका ये इशू सॉल्व हो जाएगा। तो आपसे रिक्वेस्ट करूंगी सर, काइंडली हमें थोड़ा सा टाइम दीजिए। देख, एक बात सुन ले मैडम जी, हम सिमिये चेंज कराई दी का? तो जैसा कि मैंने आपको ऑलरेडी बता दिया है कि 5 घंटे के अंदर आपका इशू सॉल्व हो जाएगा। हाँ, अगर सुना, सुना मैडम जी, अगर सुना, अगर 5 घंटा बाद ना सही भ, तो हम गड्ढा में कूद के अपन जान दे देबे और ओकर जिम्मेदार तोहे होबू, समझू? पूछ ले, बियाहवा करी तोसे? ए मैडम जी। जी सर, बताइए। अगर जब छोड़ के चली जाए तब ऐसे आप करेंगे, बतावें, थोड़ा सा हमार मजबूरी समझे मैडम जी, नहीं तो वो छोड़ के चली जाए। पगली काल्हि से हमसे बतियान नहीं, बस आज फोन लगावा तो कटर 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 अवजिए कटी जात है और एकदम करेजा एकदम फड़फड़ात जैसे मछरी फड़फड़ाए। तो मैंने आपको ऑलरेडी इन्फॉर्मेशन बता दिया है कि 5 घंटे के अंदर सॉल्व हो जाएगा, आप निश्चिंत रह सकते हैं। मैडम जी। जियो में कॉल करने के लिए धन्यवाद। का सही कहा थे।